ए दीनू भाई। का मेलू भैया? तनी एक ठे नमकीन दूध गिलास देता। बड़ी महंगी दारू ले आ मेलू भैया। पैसा कमात है तो का करब, महंगी न पियब, ठर्रहिया दारू पियब हम? एक काम काहे करता, गिलसवा नमकीनिया के पैसवा मत दे, हमहू के एक पैक पिया दा। चूतिया है का मर्दा, हला अपन पैसा पकड़ा, हमें गिलास नमकीन दे, हमहू के एक पैक पिया दे, इतना सस्ता हो। दारू अकेले पिए मजा ना आई। रुका, अपने दोस्त सोनुआ के फोन लगाई, बोलाई ओके, तब दुनू मिला बैठ के पियब आराम से। जा ये चंदा ले आवा। हैं? केकर फोन आई है? मेलू चाचा? हेलो। हाँ सोनू। हाँ चाचा। कहाँ है? का भाई, बतावा? अबे सारे, बहुत महंगी दारू लइके आए है, हमरे टिबुले प आव, वहीं बैठ के पियल जाई। ठीक ठीक, चला हम तुरंत आवत ही, ठीक हो? कहो चाचा, आइए। सारे, हम कब्बे से आके बैठा है, तैं इतना पुराना हमार दुश्मन रहे सारे, लेकिन आज इतनी दोस्ती होइ गई बा, हम कब्बे से बैठ तोर इंतजार करत है। अरे चाचा, दोस्ती और दुश्मनी तो लगल रहे हो। पैक बनावा। अरे चाचा, तू दोस्त ना है मर्दवा, हमार जान है तू। सारे सोनुआ, जब तक हम तोरे साथे दारू ना पीत, तब तक हमार मन ना भरत। तोके देखे बिना हमें एको दा चैन ना पड़त। चाचा, यह दोस्ती होइल हो। चाचा, एक हम तोसे बात कहा चाहत है। एक ठे ना तो 100 बात कहो सारे, हम कुल तोर सुने बदे तैयार है। चाचा, एक ठे लड़की से हम बहुत प्यार कइला, उसे हम बियाह करे चाहत है। तो चल सारे, अब दारू पिए के बाद चलत है ओकरे घरे, ओकरे माई बाप से बात करत है। ना चाचा, उतना पैसा ना, हम बियाह करे, हम सोचते कि भगाए ले आई। जो तब भगाए ले, जौन होई हम देख लेब। ठीक चाचा, तू खाली ओकरे माई बाप से समझ लिया और हम कुल देख लेब। तैं जो भगाए के लेके, हम देखत है उनके माई बाप का करत हैं। ठीक चाचा। यार, इतनी टाइम होई है, अबहिन आइल ना। चला। आइयो। आइए। अरे, पैसा वैसा ले ले हो? हमार बाऊ 40-50 हजार रुपया रखे हैं, कुल ले ले, माई गहना जितना रखे रहा, कुल लेके आए हैं हम, खाली तू चला लिया के। बस रुका, तनके अपने दोस्त के फोन के उन्हें बताइ दी हम। अब का कर केहू बतावत है? अब केकर फोन आवत बा? हेलो। हेलो। हाँ, बोल। हाँ चाचा, देखा हम लड़की लेके भाग जात हई, तू अपन संभाल ले ना। संभाल लिहा? और का, इहो हम तोहे बता देत हई, अपन मोबाइल हम बंद करे जात ही चाचा, केहू से बतावा होता जिन। चला हो। ए साहब। हाँ। एक ठे लड़िका रहा है गउँवा में के हमार लड़की भगाए लइगे। लड़की भगाए लइगे? हाँ। कौनो सबूत हो तोरे पास? सबूत तो ना हो, ओकर मोबाइल नंबर हो। नंबर बतावा, बस सारे तुरंत ट्रेस करत ही। 800। 800। 82। 82। 5687। ठीक बाटे, चला। ए बुढ़ऊ। का साहब? थाने चला। का करे थाने चली साहब? ये बैठे बैठे लड़की भगवावत है। हमरे इतना टाइम बा, हम केहू लड़की भगवाई? इनकरे लड़की के ठे लड़किया लेके भाग के बाटे, वो लड़किया से लास्ट बार फोन पे बात तो इस भइल बा। अरे सरवा, जात जब आवत आपन दुश्मनी निकाल के हम्मे जेल भेजवा दे।